अरे वाह, का काटे हो यार, ई का होय? ई चना होय, चवाई धान। वाह, मजा लिहे हो। हाँ। छाही मइहाँ बढ़िया। मौके टाइम पे आइ गयो। काहे? आ तनी कुछ सुनाई देउ। का सुनाई दी? तो सुना दो कुछ आज। सुनाई दी, अब कहा धो दो सुनाई दी, तोहार कहाँ कहाँ टारि पइबे हम। लाग गवा है चैत के महीना, लाग गवा है चैत के महीना, पुरवैया खूब लहरात ही, और हालत ही पेड़न के फुनगी, कोयल खूब कुकुआत ही। वाह, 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 वाह। वाह, अरे वाह। हाथे मा मौनी लइके लड़के मउहा बीने जात हैं, हाथे मा मौनी लइके लड़के सुबेरेन मउहा बीने जात हैं, और चौं चौं कह के बगिया मा सुग्गा भैया खूब चिल्लात हैं, भैया खूब चिल्लात हैं। अरे वाह, अरे वाह, अरे वाह। और लिहे उमंग मनमा मनई, लिहे उमंग मनमा मनई, हंसिया लइके गोहूँ काटे जात हैं, गोहूँ निपटाई के चलेक है मामा के बिहायम, गोहूँ काटत मा लड़के खूब बतुआत हैं। और दिन के 8 बजत बजत सूरज खूब घाम देखावत है, दिन के 8 बजत बजत सूरज खूब घाम देखावत है। और चाय बिस्कुट गुड़ पानी सबके घर से खेते का आवत है, चाय पानी बिस्कुट गुड़ पानी सबके घर से खेते का आवत है। अरे वाह, अरे वाह। और पेड़ पकड़िया सजे खड़े हैं, पेड़ पकड़िया सजे खड़े हैं, पेड़ पकड़िया सजे खड़े हैं, सबका अपने पास बुलावत हैं। और चैत दुपहरिया बहुत तपत ही, सबका गर्मी से बचावत हैं, सबका गर्मी से बचावत हैं। वाह, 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 वाह। और खेते से लौट के खाए के खाना पानी, खेते से लौट के खाए के फिर खाना पानी, गाँव के मनई सब पकड़िया के नीचे आइ जात हैं और हुएँ खेलत हैं सुरबुग्गी, सब दुपहरिया भर खूब बतुआत हैं। वाह, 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 वाह। वाह, वाह। लड़के निकर जात हैं बगिया मा, यहर वहर खूब दौरत हैं, कबहूँ इनके मा, कबहूँ उनके पेड़े मा, ढेला से अम्बिया खूब झोरत हैं। और जब देखत हैं आवत लौंडे घर वालेन का, जब देखत हैं लौंडे आवत घर वालेन का, तो दूसरे के बगियम भाग जात हैं। और अब्बे फलनवा पाई जात तो बहुते मारत, नमक अम्बिया खात और बतुआत हैं। अम्बिया खाए के फिर लड़के बेले के पेड़े पे जात हैं और तूरत हैं फिर चढ़ के बेल, जर पर फोरत हैं खूब खात हैं, जर पर फोरत हैं खूब खात हैं। और खाए पी के फिर उधुम मचाई के भैया, खाए पी के फिर उधुम मचाई के लौंडे फिर पोखरा ताले पर जात हैं और खूब झम झम कूदत हैं, ओमा बुड्डी मारत और नहात हैं। यहर गाँव मा बर्फ बेचे वाले 10-10 ठौरे गाँव मा आवत हैं, अठन्नी में बर्फ और 1 रुपया में लिमका कह के भोंपू खूब बजावत हैं, कह के भोंपू खूब बजावत हैं। है भैया, कोई पैसा लइके दौड़त है, कोई गोहूँ लइके आवत है, कोई चूसत है लिमका, कोई चाट चाट के बर्फ कपड़प चुआवत है, कोई चाट चाट के बर्फ कपड़प चुआवत है। अरे वाह, वाह, वाह। जौने लौंडा का पैसा कौड़ी नाय मिलत है, वह पाती के गनगनिया बनावत हैं और हवा के ओर मुँह कइ के खूब हंस हंस के नचावत हैं, खूब हंस हंस के नचावत हैं। वाह, वाह। और जहर देख लेव वहरे भैया, जहर देख लेव वहरे भैया, गाँव भरे मा मस्ती खूब है छावा। हमरे देश के गाँवन मा चैत के महीना अस खुशियाली है लावा, अस खुशियाली है लावा। अतनी छोट कविता मइहाँ हम सब कुछ बताए नाय पाए हन। जौन जौन बस आवा याद, बस वत्ते तुहें सुनाए हन, बस वत्ते तुहें सुनाए हन। मजा लेक होय तो दिल्ली बम्बई से गाँव आइ जाओ, मजा लेक होय तो दिल्ली बम्बई से गाँव आइ जाओ। पैसा तो जिंदगी में बहुत कमइहो, तनी मजा चैत के पाइ जाओ, तनी मजा चैत के पाइ जाओ। वाह, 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 वाह। वाह, वाह। मन में सोचा रहा, वैसा ही निकला।